जल्दी आवत रहा, पनिया। जानत हिया भौजी? हाँ। जल्दी। उन भौजी जान तो कुछ करती नहीं, जब देखा अपने लोग का भेज देती, अपने घरे बैठी रहती आराम से। हाँ, एक एक टाटी खाए के घरे में बैठी रहत है, आवत नहीं। इधर उधर बात करत रहत है, हम कुछ नहीं, चला, अरे, वही के खेते में जाता ही नहीं बच्चा, हुआँ सब जने के भेज दे। खेते में गोड़ रखे नहीं जाती कभी। हाँ, बहुत बेकार है। आ खाए बरे तेज शेर ही है, खाब ना का कहीं? कस रे? अच्छा ना। हाँ, फच्चन भैया। जल्दी जल्दी आए रहो यार, नहला वाली कहे, वहाँ आओ, चला, वहाँ जल्दी। ऐसे अपना सब के आगे भेज देही, पिछड़ी रही। हाँ, जब देखा तब जैसे हम सब कुछ करबे धरबे नहीं करे। अच्छा, हम सोचत ही जाए खेत में काम कइ ले, आधा तो पहुँची। भौजी जान तो भौजी बहुत सीधा साधा है। तोका कही थी, चिल्लावा ना कर। हमका करे के पड़त, हम चिल्लाई थी, उ तो बैठी रही घर पेल के। पेल के बैठी रही थी, आवे तो काहे तू चिल्ला के? अब ई बड़ी सोच, बड़ी खाए बरे नहीं लखत कि छोटकी खाई ले, अब का करी, पहिने ओढ़े बरे नहीं लखत, अब भेज दे कि जाए काम खूब कइ ले, तो पीछे पीछे जाई। अच्छा। अब कैसे काम करत है जानता है? हाँ। ऐसे ही वैसे नेपान रही, नेपान रही, नेपान रही, हाँ, भौजी। ये सब कइ जावे। हाँ। अरे, तो छनवा ना बोला कर। नहीं। भैया जाए, जाऊँ सुना पहले। नहीं, बस बोलबे नहीं करती भैया। चिल्ला ना, आवे दे, चला बैठा। हाँ, चला बैठा, वो आई जाई कुकुरिया, तबे खेते में चला। हाँ, चला, ठीक है, हाँ, चला ठीक है, आप चिल्लावत ना तो ज्यादा गाला ना डोलावा कर। हाँ। हाँ, आओ, चला बैठी, आओ। बिगर आए ना जा। हाँ, चला वैसे बैठा, आवे दे, आवे दे। सही पूछा, अरे ढेर के खर्चा है, अपने सबके खर्चा तो तब आगे आगे भेज देता। हाँ। अरे का करी तोहरे, तू ही सब करावा, तू ही जहाँ जौन करवावा। अरे, हम नहीं, हम का करवाई थी? और का? ढेर, ढेर के करे खर्चा हुआ, 10 ठी बिटिया, पाँच ठी बेटवा, और ढेर खर्चा हुआ है, और ऊपर से हुआँ सबके खेते में भेज दे, हर एक कामे में भेज दे, और समकिया बढ़िया बैठी रही आराम से। बहुत पेला तू टाठी, टाठी। अरे, हम अकेले ही पेली थी, पर ढेर जने यहाँ। हाँ। टाठी पेला तू चली, देखी बात तू। भौजाइन के बार बोला था, वो तो लेके रहगा लागत। हाँ। ठीक है, चलते हैं हम तो सब। अब गलत समझा भैया, जब तोका कहा था कि आगे भेज दे, इतना समझा करा कि खेते में भेज देता कि मान ला हमका सबका भेज दे, ना खवैया ना पियैया, अपना आराम से घरे में ओलरी होई खाए के, और बढ़िया को खाचे वचाई ले भैया, मारत रहे ना, गेटे पर आराम से लेटे रही। हाँ, ठीक है, तब भौजी चलबू न का, पनिया लगा तो कहिन कि चला बच्चा आवत है। हाँ, तब भला बता। भैया का दे तो आज उनका हम बताई। हाँ, आवे दे। तब का? भौजी का चार बात सुनाई थी। हाँ। जान जे भौजी कुछ कहे तो कहा देते, चुप पर रहते, छोड़ लई आवत हो कोई मनसेधू सब चोरा चोरा धरे रही, आ देखब खात रही खात, हमका देखी त ऐसे मुँह करके खाई कि छोटकी देख ना पावे। अच्छा। आ खाए बरे त बाटी खेते बारी करी बरे नहीं बाटी। एक दिन जान त भैया समोसा लाए रहे ने। हाँ। तो हम देखे तो हम जात रहे, यानी कि हम जात रहे, यानी हम अपन गेना रखे रहे खेले खातिर, गए निकाले खातिर, तो हमका देखी ना पनिया जल्दी बेटा अंदर रहा। छिनरहवा रसगुल्ला ले आए रहा है। छिनरहवा रसगुल्ला? का हमका देखे से चुप्पे चुप्पे खात रही है। हाँ। अच्छा, वही में संभव तनी दे दे तो का उ छोट तो होई जाता है। हाय दिया। पेले बरे तो महगाए महगाए भाई मलकिन पुरखिन यहाँ खात रहा तो हम जूरे ऐसे पड़ी रही थी। अच्छा, चुप तू कहाँ कुछ लिया उतना नहीं, हमका खेतन में करावत रहत। मूरी बोए है खेतवा में। हाँ, हम मूरी खाब का? काहे? दहिजरू के नाती नहीं तो मूरी हमसे खवाइए। काहे? ठंडी चीज याटे खाई नाकौ चुवै लागे। कुछ ना हो, कोनो दिक्कत नहीं, ना हो। उ त रंग रंग के खात या खेत, हम रगड़ब ना खेत में आई जाई तबे हम चलब करे। सुना पहले, ए पोछनवा, पहले सुन। हाँ। ते अपने भौजी के लेके बगल बगल रहे, उन्हीं दिन परानी के आज वही बीच में ठेलब जहाँ करे। चला, आओ जी, पानी लगाई ना हुआ खेत में। लिपस्टिक लाए के घरे में बैठ के हमका बैठे नहीं रहे देता। हमका कहे समझाए वाली नहीं रहे, वो लड़ी रहे, हमका आरामो नहीं करे देता। आ लाली लिपस्टिक लावे का एका सब कथऊ का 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 थी उ रहा था समय। और जाए के हुआँ बैठी न होई चौतरा बन के, चौतरा एक मोटाई के ए भौजी, भैया है। भौजी, और चाहे जितना लगावे, भैंसी कितना सबरे न वो कर ही रही हूँ। जब देखा मेकअप, लाली, लिपस्टिक। अरे बच्चा, हाँ। जान ला, हमेशा मेकअप करत यहाँ था। बतावत है। हमेशा ओका यह देख ले, कपारे पे चढ़ी रही है, जवन आटे देखत माई, अब भाई चंदा देखला, माई बनी हुई माई। अरे पहले चलबे खेतवा में तब तो। जब खाए खाए खेतवा में कहीं ना पहले। देखा घरे। अरे चला पहले खेते में। और भाई चलता तो भाई उठाई हम का कहती, मुला हमका लिया चलता हा। हाँ। मुला हमसे जी करा, उही से रगड़वाया। सब कमवा नहीं करी है ना। नहीं माई बनी बैठी हुई, भौजी हमार बन गई यहाँ। चला भाई देखी ना। हाँ। भौजी हो। भौजी बने, हाँ ओका भैया। बिचवा में रगड़ा भाई। हाँ। तू बगली बैठी रहो, बस हम बाटे ना, संभाल लेबे। तो कुछ नहीं करे क्या? इतना मेकअप वेकअप कर दिया, लग रहा है बगली को चक्कर चलता है, क्या हो गए? अरे पूरी हेरे, कचौड़ी हेरे। छिनरावा रसगुल्ला खाई। छिनरावा रसगुल्ला नहीं, छिनरावा रसगुल्ला हेर ले। हाँ, ई बात तो सही है। हाँ। ढूंढे होई, इतना श्रृंगार करे। होई करी कहूँ की। हाँ, तो देखा, देखा तो हाँ, बैठी है, चलता रहे ऐसा से। हाँ, बैठी तो है, देखा था। भौजी, भौजी, चुप नहीं, कुकुरिया सुन जाई, बहन जान। अरे, कुकुरिया नहीं, भौजी या माई, देश का माई या। अरे भैया, कब से लखा के कहाँ रहा है? अरे यार, थोड़ा सा चला गया रहे काम से, बहन आए तो हम कहे चला बताओ, हम लोग कब से एक घंटा से आए कि यहाँ बैठा है। काहे खेतवा में चला गया, चोट हो गया था, का जाने के? का करी यार? थक गए, आवत आवत के तई सुताई ले के चली। तनी दूर में थकाई लाग गई। और गोड़ पिराई लागत, तू तो ढेर ढेर खात, हर एक चीज रंग रंग, काजू, बादाम, पिस्ता, का का खात या। तोरे भाई थकाई ना लागी, हमरे थकाई लाग गई। तो नीक नीक इतना पहले फेरत रहा तो तब चापत यहाँ। ए, भौजी, ए, भाई, यार, देर में लड़ा उड़ा जिन, चला पहले खेत में, पहले। नहीं होता है। हाँ, जब इतना खेत में जात रहा तो हियाँ तो बैठाइन के नहीं रहती, हियाँ खेत में जात। बैठा भाई, जान, जान, छछन दे आए। देख ला ना, मेरा ऊपर का कहती है, समझावा। एकरा छछन इतना है कि एकरा छछन का भगवाना ना पड़े। ए भैया, भौजी, समझावा यार, ना चिल्ला। समझाओ तो चुप रहा, चला खेते में। चाहे बैठा रहे इतनी देर में। काहे ना कमवा तो चलो करे के रहन यार, जौन रहन हम। ए, छोट है, छोट की नहीं रहा, का चिल्ला ना करा कर ज्यादा। तो छोट तू हुए है तो छोट के चिल्ला रहा, तू काहे चिल्लाए लागल? चल भौजी, हम तो कुछ तो बोलता हूँ, बैठा है, चुप मार के बंदा। एकर डांटत तो है, लड़ंकी रात भौजी, चल, चल, हम समझावत है ना। सोचा कि जाए, सारा कई जावे, तो हम पीछे पीछे जाई। ई हमका लखत नहीं तो चिल्लात ही है। चुप रहो भौजी, ए भौजी, ए भौजी, छुट गई, हाँ, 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 ना जाए, तो मल्ला बना दे। हलवाई के लगवाई दी। देखत बाटू, तो कितना बोल के। अब भाई, खेत में फटाफट मारा हो जाए। हाँ, मारे क्या है, एक जान ले। का बताई, का बोली, सब खेत में चढ़ी रही, बड़ी आटे, हम छोट। चापे का देख, टाढ़ी चापा के दे रहा। अरे, नीक, नीक है। हाँ, नीक। चले जा खेते में पहले। अरे, ई खेतवा में के हिलावा? बात नहीं कौन है, कैसे कराओ, कैसे सींचब? इनका जगह जमीन और कहाँ मत करे भाई, सिर की जाए, सिर की तरसी में है, कहाँ जाए बुढ़वा लंगल। इनका सारी खेतवा में लगा हुआ है, पूरा खाली। बाबा कहाँ भैया, अरे। जोता को मौका मिला तो बतावा कैसे पानी लगाई हम? कैसे सींची तोहार हगा बटोरा? हटा यार। हाँ। ये छोटे ना यार, बाहर जा। जा, जा। जब देखा तो बाहर, बाहर जा। भला कैसे का हगा बटोरा हम सींचब, कैसे धार और बांध, कैसे धार भरब हम? हगा हटाओ, हगा हटाओ। जाना। भैया, कोनी आई थी, मैं तो हगे मुँह पे। चला आई है, घर पर ये वाले चले नहीं है। हाँ। तेरा का बारी गोड़ हाथ टूट जाए। चला के मार दो, दीदी, देख के। खेत में मार दियो। हाँ, वो। चला जाया। चल बाबू, चल, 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 चल। चल, भौजी वाले खेत में, चल, भौजी, चल, चल, तो का खेत में भाई? इन्हें होरे वाला कौन काम है? हाँ? अरे यार, एमे नहीं रही, गोड़ा ही नहीं यार, तू सब। अच्छा, निरावे कहा था का? हाँ, निरावे में तो मजा आई रे। का मजा आई? आलू ले पहले। निरावे, निरावे, निरावे। चल भौजी, तो का पहले निहुराई। अरे, वही तो बात कर रहे हैं यार। हमसे नहीं आवत भैया, का ई बतावा, अरे, बोल दो, निरावे हम बुढ़ापा में नहीं, कहूँ अटक के गिर जाई तो? चल, ए, ए, जल्दी। नाही भौजी, ना गिरबे। हाँ, लेते गिरबे। ए, बटन। तू मन नहीं रहा, भौजी पीछे नहीं रहा, उधर ले चल के। हाँ? ए, जहाँ देखा तहाँ ये बुढ़िया ही बनी रहत। जब देखा तब नारी के झगड़ा, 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 झगड़ा। हाँ, हाँ, हाँ। हम देखा तो हाँ। हमने भैया, चलो, खोले, चलो, खोले। देखा। आज तो वहाँ इतना पहले से चमक धमक के दोनों जने सबसे कम पैसा। जाए, जाए, वो बैठा बाटे, घंटे चबी नहीं लायक अभी तक। तो अपना लड़ावा ना जाब, हम हूँ चलत बाटे। ऐसा है ना? ए, अरे, चल, जाब, अब ना, ये बता दे। पहले से सबे आए हैं। बैठा 1 घंटा बतावा था, पहले से आए, करी का बतावा? का यहाँ आया, मुँह लेके आए हैं का? का करी? अरे, चेहरा दिखावे आए हैं। चलो, ठीक है, चलो, रे, शांत कर। यार, कह के आवे चाही। का चेहरा दिखावे आया का? अरे, ठीक है। लिपस्टिक लगाई के। अरे, तो ठीक है, तू नाही लगा रहो, तो का लेके आवे चाही? गरमा ना, तू हिन गरमा, गरमा फिर जा, जा, आवा, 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 आवा। काहे नहीं गया? हम ही सोचे, गई यहाँ 1 घंटा पहले यहाँ बैठी है, हाँ। हमके ले गए वहीं, हम लोग चला आए। तो तेलवा? का? तेलवा जा ले आवा यहाँ, ठीका नहीं ले ले भाई। अरे भाई, ये सारे बेवकूफ है। कुल लइका का बेवकूफ है यार? और का? बतावत बाटा बेवकूफ है। शादी ब्याह करके मजा मारता, सब जने यहाँ आया। तो पूछा तो सोचना चाहिए। हम लोग को चल बे, चल बैठ, हम नहीं जात, ले ले आवा। ना तेल लावे ना यहाँ, अब पानी कुछ लगावा आया तू सबे। पहले समय सब जने आई है। अरे का? कहाँ, कहाँ? अरे भाई, जब जो बता, जा, जे के बियाह भाव करी सारे, हम ना करब, लावा, चल, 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 गेंदा खेल, गेंदा। गेंदा जा। ये के मेरा लड़का करी। हाँ। चल, एक काम कर, हम जाए। हाँ। जा बे, जा, जा, के बाद ना मिले कुछ। हिस्सा उस्सा कुछ ना मिली, जा। जा, जा, बैठे ना, ऐसे पहले बैठे, सब जने। कुछ ना मिली, जा, जा, जा। भाई आटे। जा, कुछ ना मिली, जा, जा। जा। जा, जा, बियाह शादी बराबर करी। हाँ, हम लोग जब मोले देके जा। देखा था ना? हाँ, भले चल, जा, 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 भाग, जा, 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 छोड़, जा, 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 नमक खून, जा, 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 जा। ए ललमुनिया के पापा। हाँ। चला, हम तू बैठिए, नहीं दोनों का भेजा कुकुरिया कुत्तवा का। ए भैया। हाँ। जा करा। हमरे बस का दुनो परानी के नहीं है। तोहरे ढेर है खवैया। भाई, हमरे क्यों खवैया नहीं है? दो परानी है बस। हाँ, हाँ, हम चल दे घरे। यही जैसे दूरी भाग गए ना, हम चल दे। अच्छा। हाँ। ऐसा है? हाँ। का कहत या? एहू ना करी है। हाँ, ये ना करी है। नहीं। ये इनका जान नहीं करी है ना, तो इनका मेकअप कहाँ से मिली? हमार मन से तो कराई ले। कौन कराई ले? कराई ले। खटिया के जौन लग जाती, उलर्रा मारत अरे, तोहरे ढेर खवैया है, तो तू खवैया करा। तोहर का दे, चोरिया से फाटत है, का कहा? चली, ये सब देर रगड़ रहा है। हम लोग ना करें। हमार खवैया इनका फाटत बा दे। हम लोग ना करें। हम लोग जाते हैं। हाँ। जान भलन मुनिया के पापा। हाँ। चला अब चली, अपन सींचे के 10 बिटिया, पाँच बेटवा है। आ तू हमका फालतू अकेले मारी डावत है। हाँ, चल, चल, देखी का करत हाँ, करब ना हम अपन चल, देखी का करत हाँ, जात ही हम। देखी का करत हाँ। देखी तू कहाँ जात हूँ? ए दादा, हम गए। कैसे जाबू? तू जिंदा बोला। हमहू ना करब। जिंदा बोला। हमहू ना करब। जिंदा बोला। तू जिंदा बोला। तोरे 10 बिटिया, पाँच बेटवा। ई बहुत बोला। तू बहुत बोला। शांत रह, शांत रह। चुप रह, चुप रह। करा, ना करा, ना करा। ना करा। कहाँ जाबे रे? अरे नहीं, पानी में रहो क्या? अब फिर आने कराओ। अब तो और ना बेराऊ। नहीं, नहीं बेराऊ। ई खैलाक बेराऊ। ना बेराऊ। हम जात हई घरे। नहीं, घरे नहीं जा, घरे। हाँ, जा भाई, जा, ना बेराऊ। खेत बेराऊ क्या है? फोन लगा दो, फोन लगा। बैठा, बैठा, हम लोग बैठा। ए, भौजी, बैठा। भैया, भैया। हाँ, बोल। बैठा, बैठा, बैठा। बैठा। कहूँ बैठ, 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 जल्दी बैठ। बैठ, बैठ, फोन लगाओ तो को नान के लगे। लगावा। लगाओ तो। हाँ, लगावा। हेलो, पच्छनवा। यहाँ आवे, यहाँ बेरा रहा क्या? जल्दी आ, दोनों मिला यार, जल्दी। मैच खेले चला था। आओ जल्दी। यहाँ मार पीट के ले यहाँ। जल्दी आओ, जल्दी आओ, भाग के आओ, जल्दी आओ। आओ जल्दी। अरे, ये पछनो मार पीट के लेन तेरा तो भैया। कहाँ चला गया तू लोग? हमका पता रहा, मैच नहीं खेले गए। तो लोग कर, जितना तू लोग करत रहा, सब पता बाटे। जब चन्ना बाबू गुजर गए ना, तो लोग, वह हम लोग बैठ के देखत बाटे। गाड़ियाँ फाट गए हमारे लोग का। अरे, तू लोग मार भाग गया, खराब हो गया। तू लोग सब मेहर गुलाम हुआ है। ये वो तो बात कर। बस भैया देखा था। अब सुना तो है, बोली ना। ए, कहीं हमार मेहरारू न करे, कहीं मोर मेहरारू न करे। ये घर मेरा गुलाम है। अरे भैया, हम खुद मारे तू हाथ का है। बहुत समझावा जाता है यार। ओका मारा ना, ओका दुलारब का दी। दुलारब हमार लोग का मेहरारू होती है, इनका वजह से ऊपर नीचे तो बद्धा निकल घबरा ना। देखे। शांत रह, शांत रह। तोरे सामने कैसे बोलता है? ए बाबूजी, अब चलो, हमारा ए, हम लोग ने घर में नहीं जाता। अरे बैठे। बैठ, बैठ, हम लोग ने ई बरे बोला है, हाँ। ऐसा खत्म करा, चलो पहले घर और देखा, चलो, चलो, सब मिला, चलो, चलो। इनका लोग बैठ जा, बैठ जा, पहले बैठा, पहले इनका समझा, समझाओ, बैठ जा, बैठ, बैठ जा पहले। पोछन बैठा। इनका लोग क्यों समझाए ना पाए भाई? ऐसा है ना, हम जात है, इनका बहुत मारे बाटे। अब यही के लेके रहा, अब अपन बेरवाई के आया। हम जा रहे हैं। नहीं, कोई बात नहीं है। कोई बात नहीं है ना। जा, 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 जा। ए भौजी, लौटिया जोड़ा है बे। गाँव हो जाए, जाऊ। अब गए सब। चला, चल, चल, नहीं रहा, चल रहा, हम चल, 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 हाँ भाई। ऐसा है, जाए दे, मेहररुअन का रोज राज काज गया यार। हम कम से कम आपन, का भैया? हाँ? अपना लोग भाई भाई में समझे दे, उनके लोग को तो रोज अरे जाए दे, उनके काम आते मेहरारू। आराम से समझ बात, सब समझ, का मतलब बात? अच्छा, वो अपने मेहरारू को दो, अपने मेहरारू चढ़ाए है ना, दी ज्यादा लड़ाई। चल, जा, अरे, मेहरारू काम है लड़ाई झगड़ा। जहाँ तू बात रात खट खुट हो, काम। चुप, चुप, गरम सारे धोतियो पछाड़ रखी है। अरे, जा, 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 जौन कराबे बोल ना, ठीक है ना, उनका लोग मेहरारू होते बोले ना, अब। चला, ठीक है, मरुआ, ये अच्छा, ऐसा है, करे क्या है अपना लोग का, अपना चार मिला, कुछ भी कैसे खाए। आज हम कुछ कहा नहीं कर, हाँ। हटा, बैठा, हाँ, बैठा, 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 बैठा। चला, चला, भी देखे तो मेरा है ना, चला, भी चला, चला। लड़ाई न कर, आराम से चारों भाई मिलजुल के रहा जाए, का मतलब है? वही तो बहुत चाहते हैं। अरे गाँव से वाले सुनी कहीं देख लिया बहन हमसे। हाँ, सही। चल, ठीक है, चारों मिला भाई से हो रहा है बच्चा। हाँ, चला, हाँ। जाए जा, मेहरारू ना रखब। हाँ। योगी बाबा।